लेके जा बाबू। इतना ससुर लादे हैं, हमसे जाए ना, बुढ़ापा मनई अही। तो के लइ जाए? एका तू लइ जा बे। इतना हम लइ जाब, भाई मंगरा। तू लेके जा, हम ना लइ जाब। तू जहाँ लेके जाया और जहाँ ना लेके जाया, हमसे जितना जात है उतना लेके हम जात ही। जा ससुर, लाया जहाँ जिन लाया। लेके जाए, इतना हम थोड़ो लेके जाब। हम लइ जाब। ले बे, गाड़ी खड़ी कर। हाँ, गाड़ी के मजा अपना लिया, खड़ी करी हम। एक्को दाईं इहो नहीं कहते कि आओ चढ़ ले। अरे सारे, हम भट्ठा मालिक ही, तू मुनीमा अहा, ठीक है? हाँ। 1 करोड़ के बिजनेस करे ही, तोका सारे गाड़ी बैठउबे? तो खड़ी कर लिया। खड़ी कइ लेबे। मोटाई गहा तू हमरे हियाँ काम करत करत। का हो? हाँ? इनका बसंत लाल बाप पूत का देखा हो, एक एक ईंटा ढोवत हैं। चल तो। जानत हा मुनीम? हाँ। अबकी चाँप के ईंटा बेचा, एक भट्ठा और खोलवा दी, और वहू क तुहका मुंशी बना दी, और तोहार डबल तनख्वाह कइ दी, और तुहू पैसा कमा हो। मालिक नमस्ते। नमस्ते, नमस्ते। देखा मुनीम, ई हमार लेबर बहुत सुंदर लेबर है, जान ल्या बहुत मेहनती लेबर है। ई एका जहाँ जहाँ लगा दिया, ई जान ल्या कि मेहनत करत है एकदम जमक के। जानित है, तुहू तो एके मेहररुआ के पटाया है, रतिया में मजा लिया चपक के, तबे तो एके बड़ाई करता है जमक के। ए यार, तुहका के बता दिस यार? अरे हम तोहार पोल खोले वाला ही। अरे यार मुंशी, ई सब गलत काम आटे, ई सब ना करा यार। तो हमार पगार बढ़ा दिया। अरे यार, फिर वह पगार वाली बात कह दहा। हाँ, भट्ठो पूरा आटे यार, तुहिन सब मालिक है, हमें का पगार बढ़ावे का है यार? ले, पकड़ा फिर बंदूक बंदूक, चली। अरे यार मुंशी, तो मजाक करत है यार। चला, चला देखी उनका बसंत लाल का तो। ससुर एक एक ईंटा लावत हा, अबहिन मालिक अइहैं ना तो बहुत बिगड़िहैं। चला जा, भांज ले आवा। मालिक वालिक हियाँ केहू न। का हो बसंत लाल? मालिक जय राम। जय राम, जय राम। नमस्ते मालिक। नमस्ते, नमस्ते। ई बतावा। हाँ मालिक। एक एक ईंटा ढोवत हा हो? बुढ़ापा मनई है, जितना जोरवा उतना तो ढोबे मालिक। बसंत लाल, तोहार तनख्वाह महीना के 25 रुपया है। हाँ मालिक। अगर हम 5 रुपया ओमा से काट लेब ना, तो 20 रुपया तोहार बचे। ए मालिक सुना, वो 20 रुपया रखे रहा, गाड़ी में डाल दिया। बसंत लाल। मालिक। तोहार लौंडा कैसे है यार? मालिक, लड़का बाटे बे, समझदारी नहीं ना, माफ कर दीन यार। इनका समझा दिया नहीं, बाप पूत का दो जने भगा देब, जानता है, भट्ठा पर से काम ना करे देबे। हाँ मालिक, भगा दिया। भगाई दी? और का? ई बतावा, तू छतवा केकरे लगाया है? घमवा हमरे लागत है, घमवा लेबरवन के लगाया है। चला यार, हमू। मालिक सुना, हाँ? अब तोहरे के यहाँ काम ना करबा, ठीक है? चलता है हम छगड़ी चराई के, हम वो बाप पूत गुजारा कर ले। चला यार, मालिक। बसंत लाल, रुका बच्चा, बात समझा। देखा, हम मालिक ही, तू लेबर है, कुछ तो हमका जौन है बोलइन परे जौन है। हाँ, तो ऐसा करा कि जौन काम करा कि न तोहका तकलीफ होए न हमका, और आराम से काम करा, हम चलते ही आगे। नहीं, ठीक है मालिक, जाते चार चार ईंटा लावा। हाँ, ठीक है। चला बेटा, चार चार ईंटा लाई, चला। रुक जा, हम बिगड़े हैं, तो उतार लिए, तबे चलबे। चला नहीं, अबकी निकाल दी है यहीं से, करबो से। अरे बाबू, बहुत काम है इधर, कई लीन जाए यार, मेहनत करे कहा का है इसे? तू जवान हा, हम बुढ़ापा मनई अही, कहाँ हमसे कार होए? यहाँ तो कैसे हम कार कर लेता ही। तो जा तू मार पड़ का, हम तो ना जा, जा। ठीक है सारे तुम्हारा, हम जाते हैं। आवा मुनीम, आगे देखा जाए का होता है। अच्छा मालिक। हैं? कहा था ये भट्ठा वाला काम बहुत झंझटी है, एमा सारे लेबरन के तेल लगावे पड़े। अरे तो का करबा यार, बड़ा बिजनेस कौनो करबा ना, तो हुमा तेल लगावे वाला काम ही रहत है। का हो? हाँ? अकेले अकेले बीड़िया पियत है, हम चूतिया ही जौन है, हमका नहीं पिया है यार। अरे मालिक होई के सिगरेट मंगौतिया। अरे यार, सिगरेट हमरे आजा दादा नहीं पिए, तो हम कहाँ सिगरेट पीबे यार? ये बीड़ी पी के देखत है, इतना बड़ा हम बीड़ा खड़ा कर दे सारे का। हैं? भट्ठा मालिक जौन हा बन गए, और तू बतावत हा कि हमका जाए वाला धैना बतावत हा। आजा बाबा, हमरो पियत रहे, हमरो पियत, हम तो नहीं बने पाए। हाँ, तो तू पिया तब तो मुनीम हा, हम भट्ठा मालिक होई गए। आहा, एको? लगावत है। हाँ, लगावा। चला, लगावत है। हाँ, लगावा। कौन बीड़ी है? बड़ी सुंदर यह है यार। सुंदर परी। अच्छा, सुंदर परी। आवा फिर, आवा, आवा। चला। बाबू, छोड़ दिया। नहीं, पहले हम देखिन एका। पहले हम देखिन बाबू। का नहीं, पहले हम देखिन ना। का नहीं बाबू, पहले हम देखिन, छोड़ दिया बस। देखिन है। छोड़ दिया तू बस। तू छोड़ दिया। नहीं, पहले हम देखिन, हम ना छोड़ब। हम तोहार बाप आई, एका छोड़ दिया पैसा। अरे तो हम तोहार बेटवा हन, ठीक है, तू छोड़ दिया। कहा थे छोड़ दिया। नहीं, तू छोड़ा। न छोड़बा? छोड़ दिया बाबू, नहीं, 50 रुपये के बरे ना, हमार तोहार रिश्ता खतम हो जाए, जाने रहा। अच्छा, ठीक है बेटवा, ले लिया फिर। अरे सुना बाबू। हाँ। अब मिल गया है। हाँ। अब 20 में लगे और यह है। हाँ। लावा जाए 70 वाली, अब हम टाइम चढ़ी के बढ़िया, आ चल के अंते काम कर लीन जाए ना। सही कहा था बेटवा। थकाई दूर हो जाए। हाँ। चला। चला फिर। बाबू। हाँ बेटवा। तू अपने के ना ज्यादा ले ले रहा, मैं कम डाल रहा। नहीं बेटवा, दो जने के बराबर बराबर रहना बेटवा। बराबर रहा? हाँ बेटवा। सही कहा था ना, मजाक नहीं करता। नहीं बेटवा, मजाक नहीं करते बेटवा। अच्छा बाबू बतावा, हाँ। अपने पास जमीन कितना है? 5 बीघा जमीन है हमरे बेटवा। 5 बीघा ना है ना बाबू, हाँ। अब हम गरिया देब, झूठ बोल रहा है। तू अपने बाप के गरियउबा? तू जैसे बता दिया, बस कै बीघा जमीन है अपन? अपने 10 बीघा जमीन है बेटवा। हाँ, अब सही बताया तू। हाँ बेटवा। ये बताओ बाबू, हाँ। 10 बीघा हाँ बेच दिया जाए, हाँ। भट्ठा मालिक वाला खरीद नहीं सकत ना? सही कहता है बेटवा। तो तू बेचा, चल के भट्ठा खरीदा, एकर मालिक हम बनब, आज बोले कैसे? चल बेटवा। हाँ, जा। और सुना बाबू, हाँ। चल के मालिक से पहले अपन हिसाब करवावा सब, ठीक है? बेटवा देखा, अब एक एक रुपया के हिसाब होए। अब वहीं गए रहन बेटवा पेशाब करे, अब पेशाब वेशाब होए ना। अरे यार बाबू, पेशाब नहीं, हिसाब करेगा हम कहा थे। हिसाब? हाँ। का बेटवा, का हिसाब करे? का हो मुनीम? हाँ मालिक। अरे बंदुकिया साफ वाफ कर दिया करा, नलियो उलियो एक जंगाई गए है, आ एका बीचे बीचे जौन है, मतलब चिरई उरई मार दिया करा, काट गोली दगा दिया करा झूठे। ए मालिक, हाँ? परो रतिया हम सोवत रहे ना, एक ठे मच्छर काटत रहन। हाँ। मारे न मर गया। इहे करबे करबा तू, तोका बंदूक दे दी ना, तो ये मच्छर मरबे करबा। अरे मालिक, हमार हिसाब कर दिया। हिसाब? हाँ, हमार बाप पूत के हिसाब करा। कहो बसंत लाल। हाँ। तोहार बेटवा का कहता है? हमार बेटवा जौन कहता, सही कहता। हमार बेटवा का हमार दो जने के हिसाब करा। हिसाब कइ दी? हाँ, बिल्कुल। अबहीं तो मिला रहा भट्ठवा में 1 घंटा पहले। हाँ। तो हिसाब के कोनो बात नहीं भई यार, आखिर अबहीं का होइगा जौन हिसाब? नहीं, हमका करा हिसाब करत बा। हिसाब? हाँ, अबहीं करत तुरंत। देखा भाई बसंत लाल, हाँ। अबे भट्ठा पैसा है नहीं, और ईंटा ऊंटा बिकाए दिया तो लगते तोहार हिसाब कइ दे, बिहान सबेरे कुछ नहीं जाने। पैसा नहीं ना? हाँ। पैसा नहीं ना? हाँ। तू भट्ठा का दाम बताओ, भट्ठा खरीदे का है? तू पैसा हमसे लिया। तोहार बेटवा का कहता है, बसंत लाल जौन है कहता है कि भट्ठा खरीद लेबे हमारे। हाँ, हमरे 10 बीघा खेत है, ओकर बेच के तोहार भट्ठा खरीद ले। ई बताओ बसंत लाल। बताओ। दारू पिए है का तू? दारू के 12 गोली। हाँ। तू अपने भट्ठा के दाम बताओ। भट्ठा के दाम बताई? हाँ। मुनीम, ये दू जने बाप पूत दारू पी के आवा है, देख लिया, उल्टा सीधा बकतही करता है। हमार हिसाब करा। ऐसा है, चला घरे और सबेरे हिसाब होए। चला सबेरे होए। ए! पकड़ बेटवा, मार। कहाँ जाबा? जाबा कहाँ तू? हम बोले ना रे, भागे। यार बेटा, तो हम मार गोली। बाबू मर जाबा, खुदे उल्टा जलावता है। उल्टा? हाँ, छोड़। मार। कहाँ का? मुनिमवा? अरे मार दे गोली बहन। देखा बाबू, मैं चलाई जाबा तू बहन। तू साफ नहीं चलाई जा। रुक जा बेटा। दरुइया का कर दो। अबे गिरा था दरुइया, यार का चला उनका मुंह। चल।